चुराए के पुरवा खत्ती बनावा आवत है। यतना तोहार हिम्मत होई गए है। आज तुहें हमरे हाथे से केहू ना बचाए पाई, केहू ना बचा पाई। अरे मोटकी, छोड़ दे रे, छोड़ दे हमें। यसे कोनो बात नाहीं है, जैसे ते सोचत है। अरे मोटकी, छोड़ दे रे, अरे मोटकी, छोड़ हमें। हे दुनिया के रचयिता, हे प्रभु, आज हमें जौन है उठाई लेव, उठाई लेव हमें, हमें यहाँ से लई चलो, बचाई लेव ई मोटकी के हथवा से, बचाई लेव दादा। अब हम ई धरती पे जिया नाहीं चाहित, तनको नाहीं जिया चाहित। ई मोटकी हमें जिया नाहीं देई। उठाई लेव प्रभु, उठाई लेव। का रे दहिजरू, छिनरई करत रहो तब नाई सोचे रहो भगवान के बारे में। देखी आज तुहें कौन भगवान बचवाई लेथिन हमरे हाथे से। आज तुहें बनिवरियो दहिजरा का पुतऊ जिंदा ना छोड़ब हम आज तुहें। अरे बड़के जनी, अगहन के समय हो, राम बियाह होत है, आ तू काहे जाए के सबसे चिरौरी बिनती किहे रहत हो दादा? अरे बड़े जनी, का पगलाइ गए हो एकदम से? अरे नाई रे ललकी दखिनहिया, अब हमें ई धरती पे नाई जिए के है। ई मोटकी हतिया पगलाई गई ही, ई हमें नाई छोड़ी, अब हमें ई धरती पे नाई जिए के है। ये भगवान, उठाई ले हमें। अरे बड़की जीजी, ई कुल का करत हियो? रोवथिन बड़के जनी, छोड़ दियो। का डरामा रामा किए हियो? छोड़ दियो दादा, हम तो कहित हैं। अरे दखिनहा, जौन बूढ़ा दिहे रहिन डाल पर की हार और झुमका, दहिजरो जौन है वका बेच के, जौन है बेच के हार बनवाइन है और लई गइन है पुरबहा के दियावे। तब बताओ, कैसे हमार जीव जुड़ाई? आज तक ई दहिजरवा यक्को सामान नाई हमें खरीद के दिहिस। आ जौन तौन डालिया पाए है, उहो लई जाए के बेच बाच के पुरबहवा के दिया जात है। एके जौन है, इसक के भूत चढ़ा है, इसक के भूत। अरे ललकी दखिनहा, तोहरे सब तो जानो हमार छोट बहू हो, कम से कम तोहरे सब तो हमार बतिया सुन लियो। हाँ बड़के जनी, बताओ का बात है? यनसे कहन कि हरवा और झुमकवा दई दियो, लई जाए के ओकर नया बनवाई दीत है। ओकरे बाद में ओकर नया बनवाए हन, 5 लाख लाग है, कहन करवा चौथिया में पहिन लिहो। लेकिन ई हमार यक्को बात नहीं सुनत ही, यक्को बात नहीं सुनत ही। यह जेबिया में धरे हन। ई मोटकी हतिया पगलाइ गई है, पगलाए। आज ही हमार जान लई लेई दादा रे दादा। अरे बड़के जनी, जब लाए रहो हरवा झुमकावा, त जीजी का देखाई देत चाहता रहा। तहरा कुल गलती है, देखाई देता तो ई कुल करमवे ना होत। अरे दखिनहिया, जब ई हतिया हमार बतिया सुनी तब तो जैसे पहुँचन तैसे मारे लागी हम, मारे कूचे लागी दादा रे दादा, त कैसे हम देखाई दिए का हतिया के? अरे दखिनहिया, तहीं हमरे जेबिया में से निकाल के झुमकवा और हरवा एका देखाई दे, एका भरोसा होइ जावे कि हाँ, हम लाए हन, जौन है कि 5 लाख के हो पूरा। अरे अब देखावे कौन फायदा, अब देखावे कोनो फायदा नहीं है, जौन होनी होवे का रहा, तौन तो होई गए। अरे बड़की जीजी, तू कैसे काम किहो बताओ दादा, कम से कम बड़के जनी से पूछ तो लेके चाहता रहा, धई के जैसे आइन तैसे तू कूटे लागियो। हाय रे दादा, हमसे बहुत बड़ा गलती होई गए, हमें माफ कई दियो हो, हमें माफ कई दियो।